उतरी आवा दुलहिनी अब का लजानु, उतरी आवा दुलहिनी अब का लजानु, तब तकहू हम ससुर घर जाबै, तब तकहू हम ससुर घर जाबै। ससुर घर आइ गऊ अब का लजानु, उतरी आवा दुलहिन अब का लजानु। हे अम्मा, परछा, परछा। अरे परछब का, बियाहे के दोंगे के आइ गई हईन, अब तो ई तो पहिल पठौनी है, एक लोटा जल दे देत है, डगरे रस्ता से कुछ आइ न होई, ई तो हमहू कह सकत द अम्मा, त हमहिन कह देई। अब आई है तो कह देत ही, उससे जेठान हऊ, यहाँ के पदे कह सकत हूँ, वहाँ के पदे बहिन होबू, यहाँ के पदे जेठान हऊ, तो हम ओढ़ाई सकत रहू एक लोटा। अच्छा, लेकिन अम्मा, अबई तू हऊ, तू करबू त अलगई बात रहे। ए बिट्टी, तई आइ गई यही घरे में ना, हमका बहुत खुशी होता। उहू हम सबे संगै संगै माजब, धोउब, कपड़ा लत्ता करब, संगे संगे हाथ बटावत रहे। अब इहू आइ गए तई अपने बड़की बहिनी के हाथ बटावे बिना ना। तब का दीदी? आखिर कतौ न कतौ तोहार बियहवा होबई करतई। इही होई गवा देवरे लाए त का भवा? मानई के पड़े बिट्टी, पटाई लेहे हमरे देवरे के। जिद्दियाइ गे रहन, कहई हम एनही शादी करब, एनही शादी करब। हम कहे जब कहतई हन कह देई, देखत हऊ मम्मी उम्मी केतना मना करत रहन, पापा कहई एक्कई घरे में आपन दुनो बिटिया न देबई। हम कहे काहे न देबा? अरे कुल ही बतिया लेबे कि घरम लिया के चलबे अब ओका? आ काहे न लियाइ के चलबई, चलबई करब। अब हमार बहिना अम्मा कतौ न कतौ आखिर इनकर बियहवा होत, अब जान पहचान में होई गए त बढ़िया ही बे ना। तोहरे हियाँ आवत आवत लाइन मारे लागिन तोहरे देवरे के, हमरे बेटवे के पटाइ ले। एक्के घरे में दुनो बहिन, नहीं तो दूर दूर के पतोह आई होतिन तो ढेर ढेर पाहुरो मिलत। अब वही माई बाप केतना केका दें। हाँ, उ त बाटे ही है, लेकिन एक का पटाइ लिहिन, देवरई जात रहन जब हमका आनई ओनई, ओई पटाइ लिहिन एनहई की तबई टिकी जात रहन, कहे भौजी रात होई गे ना जाब जड़ाए। अब का जानी, देवर पटाइ लेहन। कहत ही तोहे गुटखा जिन खा त भरे रहबू हमेशा मुँहे में। आ खोखी आवत न का चबात हू देखी। का करी, टाइम पास होत है। अम्मा न, चला, आवा चली अंदर, चल बिट्टी। ए दीदी। का भा बिट्टी? अरे दीदी, कहत रहे खाना वाना बताई दे, बनाई देई। अब पागल अहू का बिट्टी, खाना पीना बनउबू का? तोहार दीदी मर गई क्या? ऐसे काहे बोलत हऊ दीदी? अरे ऐसे काहे बोलत हऊ? केथा बिदे मनई घरे में बियाह करे बा कि सुखी रहे। अबे तू लड़किया ही हऊ, काल ही आऊ तब से आजे चलबू खाना बनवई लगबू। अरे तू इतना दिन तक बनाऊ हा, अब हम आई गई ही, तोहे कुछ तो आराम मिले चाहे। नाही, तू चुट पुट कई लेवा करा, सब्जी चीर देवा करा, चाउर बीन देवा करा, काम वाम जिन कर तू ज्यादा। अबे लड़किया ही हऊ, कमजोर कमजोर तहार शरीर, अबे नया नया बियाह भवा, अब देवर के संगे एंजॉय कर तू। हम बाई ने हम काम धंधा कुल कई लेबई। जाता ही अम्मा से पूछ लेबई, अम्मा जौन बताई वही हम दनादन बनाई देबई। ठीक बा। हाँ, तू खाली सब्जी चीर दहू बताई देबई, चाउर बीन दे घरम बा, आ काम धंधा तू रोहज करे का बा। हाय माँ बहिन काम करे, एक नाते पापा एक्के घरे में बियाह कई देहन कि दोनों जने मिलजुल के रहा। हाँ दीदी। हाँ, नहीं तो का फर्क ही रह जाए जब करहिन के पड़े त। ई जिन सोचू तोहसे काम करवउबई, हमार देवरान नाई हऊ, तू तो हमार बहिन हऊ ना। हाँ। हाँ, जा तू आराम कर, ले चाउर बैठ बैठ के बीने ना। ठीक बा। हाँ, जा। एनहु झूठे काम करे बिना परेशान हईन। चली देखी अम्मा कहाँ गईन। अम्मा! का? कहाँ बाटू? या बाटी तऊ बैठी, देखात नाइन तो हैं। हे अम्मा, कहत ही काऊ खाना पीना बने, बतावा बनाई नाई। खाना पीना बने, तू रहै दे बनवाई के। नइकी दुल्हनिया कह दे बनवाई, अब तोहरे हाथे खात खात जीव उबिया गया बा, उ न बनाए का? अरे अम्मा, उ त खुदई आगे से कहत रही, "का बने, का बने?" हम मना कइ दे, "केतनो नाई अम्मा, हमार बहिन है, अब हाई समय, अब हाँ ओका चूल्हा में नाई देई, का कहे?" का कहे का? ओका कह दे निमोना भात और रोटी खूब बढ़िया बनाए आवे, कोढ़ा ओढ़नी नाई के। तोहे त अम्मा हमरे हाथे के निमोना अच्छा लागत है ना? नाई, तोहरे हाथे के खात खात हम अघाई गए हैं। अब ओकरे आगे पीछे ढेर के रउछू जिन, नहीं तो तोहरे परछाई ओहू के पर जाए। ओहू के लड़के फड़के होए, शौक बा नात खिलाई लेत मारी, पता नहीं तोहरी के नहीं उहो न निकर जाए। ऐसे काहे कहत हऊ अम्मा? दवाई त हमरे होतई बा, आज नाई होत लड़किया, कल त होबई करे, आईवीएफ करावई चाहत ही न हम। अरे राम रे, दवाई करावत हन, दवाई चालू बा। जब खाए से सीमे न होए, मोटाई के हाथी भई है वो, चर्बी कुल चढ़ी बे बच्चेदानी पे, त का होए? हमहिन के हमेशा कहत हू। डॉक्टर कहे बा आदमी में कमी बा, स्पर्म काउंट उनकर कम बा, यही नाते नाई होत आटे कि। अच्छा। हाँ। बेटवा में हमरे कमी नाई ने, और कौनो कमी नाई ने, यही खाली कमी बा, लड़किया नाई होता। अपन शरीर नाई देखत हूँ, इतना इतना भात लेके बैठ जात हूँ। कही से रोटी खावा करा, दू ठे दूध रोटी खावा करा, नहीं दाल रोटी एक ठे मीज के खावा करा संझा सबेरे, थोड़ा कम होइ जाए। तो नाई सुनतू हमार कहवई। हमसे पातर हउ का? हाँ, तो हमार तो बीत बीत आइ गए, बूढ़ बुढ़ापा होइ गए, चार ठे लड़किया होइ गए बड़ा बड़ा, बेटवा पतोह। अब हमार दाँव लगउबू का? ठीक बा, तब जात ही कहि देब छोटकी से, कहि देब बिट्टी बनाई दे निमोना भात। हाँ, पहिले हम पतरई रहे, अब मोटाई गए। जब बेटवन कमाए लागन, खाए लागे तब। तो कहि दियो नहीं बनवे बिदा। हाँ, तब का करबू, कहि न देबू, नहीं तो हम ही कहि देबे बोलाई के। हम कहि देब तो कुछ होइ जाए का? हाँ, तो कहि दे तू न, तब का पूछत हूँ। ठीक बा। बहिनी बहिनी का एहन गन्नतवा जोड़े, बड़ा गन्नतवा जोड़े, थोरो देबे, उनहु के सिखाई देब न, ढेर के नगजीती जिन लगइहीं, बहिन बहिन हैं। दीदिया के देवरा पकड़ लेता फानी के, तो कहेला अचार तू का डलबू जवानी के। चली बटोर ओटोर ले। दीदी तो हमार हमेशा कहत रहत है, कोनो काम धंधा मत करा, लेकिन तबो बियाह शादी भवा बाटे, काम धंधा त करही के चाहे। का हो छोटका? अरे दीदी। अबई काली के आऊ है, तब से दुआर भर झाड़ू मारे लागू। तो का भवा, यहाँ तो हम 10 दइया आई गई है, कितनो ना तो हमार बहनिया और हवई है, ओकरे बाद ससुरारी है। अच्छा, ससुरारी हवई है। तोहार दीदी अढ़ाई दिन का? अरे नाही, हमार दीदी कहा तो कोनो काम जिन करा, लेकिन तबो जानत हू है, हमार दीदी कितना काम करे। का करी ही, एक लड़का होई नहीं पावत है ना, जे लड़का नहीं होई पावत ना, समझ लो कुछ ना कर पाए जिंदगी में अपने। ऐसे काहे कहत हऊ है, हमार दीदी लड़का नहीं होई पावत है? हमसे सबसे पहले बियाह भवा बा है ये, तब से एक लड़का भा ना, हमरे तो चार ठे होई गे। और तोहरे होई गवा ना, जीजा परदेस ही रहत हन, घरे थोड़ी ना आवत हन। ना, घरे तो कभौ ना आई उतेन। बहुत आऊ करवा चौथ पूजा बिदा रोज मार खाथिन रोज। जानू करवा चौथ पूजे ना देते, बाझिन ठाठिन है न के करवा चौथ पूजे दे। अम्मा खूब बिगड़ाथिन। तो का भो, लड़किया नाई होत है, लेट फास्ट होइन जाए, ताना मारत हू हमरे दीदी के। अच्छा, 5 साल का होई गे बियाह के, एक्को लड़के बच्चा भा नाई। यहाँ आजकल देखत हूँ, एको साल नाई भा, तब से पेटे में फूल जाई। तो जे नैहरे से लइके आवत, ओकरे फूल जात है। हम सब इज्जतदार घराने का ही, जानू न्याय, ताना जिन मारा करा ऐसे। हाँ, उ तो जनाते बहाई है, चट्ट गिरवाए हुई तो का होए अब। अब ढेर बोलत हूँ, बताई देता ही है। चुप रहा, समझ ले, समझ ले, उनके लगे रहा मत कर, जानू कि न्याय, बाझिन ठाठिन हईन है। ऐसे तू कैसे बोल दू हमरे दीदी के, अपने जान से ज्यादा हमें मानत हिन, जानू कि न्याय? तो हाँ, धनिया, उह का उनसे बोला तो उनके लिए हमसे झगड़ा मत कर। हम तो कहत हई तोरे भविष्य के लिए, अब तू ना सुनबू तो हमारो मन कौनो गलती ना आई बा। हम समझत हई कि बहिन हईन तोहार बड़, लेकिन देखा कुछ दिना में ना जेठाइनई देखावे लगी ही, अपन हक चलावे लगी ही, जानू कि नाई? तब कहीं ई हम लेबे, ई हम लेबे, तू छोट छोटवा रहू, तू ऊ ले, ऊ ले। जानू समझ के रहू छोटका। सहिए कहत हईन दीदी। हाँ, तब का ना, हम तो सहिए कहबे करता। हाँ, देखा, भुल्लूर का पतोह ऐसे ही रहत रही, ऐसे ही रहत रही, बतियात रही कौनो से। खूब समझाए दे उनके अम्मा के, समझ गईन। उ भाग उन गई, हमें तो भगवाए रहे। हाँ? कुछ नाई, कुछ नाई, चलत ही तब। ठीक बाटे। हम तारे तो है देख, देख चुके। जा घर में पाहुर ओहुर लइ ले। सही कहत रहिन दीदी, भल बहिन से मार बहिन हईन है, कभौ न कभौ त आपन जेठन सही देखउबे करही। हे बिट्टी, कहत हईन, अम्मा कहत हईन कि खाना पीना तू जिन बनवा, हम छोटकी के हाथे खाब, नइकी पतोहू के हाथे पे। त बिट्टी जो तई बनाई दे निमोना चावल, हम ना बनउबई। अरे त दीदी बनाई दे ना, एमे का ज्यादा डे, रोज बनवत रहू, आजो बनाई दे। त हमरे हाथे के ना खइहीं, नहीं बनाइन दे तो तोहरे हाथे के खइहीं ना। तू बनाई दे, जानू, तू बनाई दे, ओकरे बाद चट्ठे कपड़ा बाटे हमार, साड़ी ओड़ी धोई दे तू, हम बाकी जौन काम है कुल कई लेब ना। ठीक? ठीक बाटे। सही कहत रहिन, देखा भैंस इनकर रंग देखाई लगा बाटे, अम्मा ना कहे होइहीं, इनही जलन भावना के नाते पहिले आइन मीठ मीठ बोल दीन है, और अब आज कहत हईन जा बनाई दे, कपड़ा कचार के धइन आवा। अरे दुलहिन, कैसन उल्टी होत तोहरे? पता नहीं अम्मा, रतिये से ना मना बहुत पनछियात है। अच्छा, नया खुशखबरी होए कुछ। उल्टी होए खुशखबरी कैसन होत है? गड़बड़ बा दुलहिन, जवन तोहार मन कहे खाए के मन पनछियात ना, हमें बताओ, हम ले आउबे। का भा बिट्टी, कैसन पिछवारे खड़ी है? पता न दीदी, कनी कैसन उल्टी होता है। इहे तो उम्मीद रहा हमें तोहसे। एक जनी तो आई हैं जिंदगी भर से लखत लखत आँखें खोड़राइ गे हमार। खुशखबरी बा, ओकरे आगे पीछे अब रहछू जिन तू। खुशखबरी बा? अरे बिट्टी, इतने जल्दी लड़किया हुई? वाह, ई तो बहुत बड़ी खुशखबरी बा। तोहई के बोला ले, सपना देखत रहू का? दौड़ी आवत हू लप से। आउ हा अपन शकल देखावा, अब ओका छू जिन, इनके आगे पीछे रहछू जिन, बताइ देत ही। अरे अम्मा, हमरे बहिन हइन, हमई नाई भवा, हमरे बहिनी क होता। बहिन होबू जहाँ के रहू तहाँ के, यहाँ के हऊ देवरान जेठान, हमार पतोह हवई, केतनो हमें तो छोट हई। जवन कुछ मांगे के रहे, जरूरत लगे, हमसे कहा करो। एकरे हाथे कुछ खाओ पियो जिन, नहीं तो कुछ खियाई देना तो तोहरा नुकसान हो जाए। ई तो चाहत आए हम नात नतरुओ न खेलाई। अम्मा, का बोलत हू? अउ बेटवा दिहू, उहे कहत ही बेटवा खेलावे के नात शौक रहा हमरे, उहो पूरा हो जाए। और का कहत ही? केतनो ना हमार छोट बहिन है, ओकरे लड़किया हुई बा त हमें खुदे खुशियाली चापे बा। बिट्टी, आजू से कौनो काम जिन करे, ओजन ओजन जिन उठाए, हम कुल कई लेबै। वैसे भी दीदी अब तक करत रहे, कुछ दिन और कई लेबै। नाही, कौनो जरूरत ना है काम धंधा करे के। बल्टी फल्टी जिन उठाऊ, बर्तन सर्तन ए मजिही, कपड़ा उपड़ा धोइही, दुआर आंगन ए बटोरिही। और देखे कलियां दुआर बटोरत रहू कूद कूद के, कौन जरूरत बाटे? खाना हम बनाई देवा करबे। चलो लरा। ठीक बा है। हाँ, जा। अरे छोटकी, कहाँ ते इतना साड़ी लेके जात है? दे बिट्टी दे, हमका पूरी साड़ी दे। पागल हउ का? इतना ओजन ओजन साड़ी एक दू ठे तोहे उठावे चाहे, इकट्ठे पूरा बंडले उठाई ले हउ, भार पड़े कि नाई पेटे पे? अरे दीदी, तो का भवा, सड़िए त हउ। आ सड़िए त हवे नाही बिट्टी, ऐसे नाई कही जात है। अबे पहिलउठी है, तोहे इतना समझ नाई बा, पहिले के जुग जमाना नाई ने कि जाँत पीस के और कूट के होवाई देही लड़किया। आजकल तो एक गिलास पानी उठाई लेबू त भक्कस लड़के गिर जाता है। जैसे मेहरारुए सुकुवार होइ गई हैं ने, वैसे पेटवा में एक लड़के और सुकुवार होइ गए हैं। कौनो काम कई देबू, सीढ़ी पे चढ़ जाबू, तबो लड़किया गिर जाए। अब तो नर्सिया खुदे कुल मना कई देत है, ई जिन करा, ऊ जिन करा। अब अम्मा चाहे जवन कहै बिट्टी, हई तो हम तोर बहिन ने, तहूँ ऐसे सोचत है का? नाही दीदी, उ बात नाय बाटे। अब अम्मा के आगे बोलब उचित नाय लगतै ना। हाँ, उ त ठीक बाटे है। अब अम्मा अम्मा हईन, लेकिन हम तू त बहिन बहिन है ने। तब का ने, बचपने संगे रही है। तोहार लड़किया हमार लड़किया, हमार लड़किया तोहार है। और का, तोहरे लड़किया होए, ओसी बढ़ के हमसे ज्यादा खुशी के का होए? तब का ने दीदी। हाँ, नाच के पूरा अंगना तोड़ दे भगवान, हमें उ सुख नाय देहन, कम से कम हमरे बहिनी के देत हन ना, तोहरे होई जाए, उहै बहुत बा, हमें न होए चले। हम त इहै मनाइत है दिन रात कि भगवान तोहइन के सुखी सुखी दे दे। अरे दीदी, ऐसे काहे ना बोलत हू है? कभो न कभो तोहरो होए। हाँ, उ त होबई करे, लेकिन देखा भगवान दई दें तब जाना, कौने मंदिरे नाई गए माथा टेके, कौने डॉक्टरी में नाई गए। हमरे जन हमार कमर पूरा छेद होइ गयो, इतना सुई लगवाए। शुभ शुभ बोला दीदी। शुभ शुभ तो बोलते ही है, तू इतना काम धंधा जिन करा, तू आराम करा, ठीक बा? ठीक बा है। हाँ, जा बैठे घरे में, आराम से बैठे, हम काम धंधा कर लेब। बतावल, इतनी ओजन ओजन साड़ी उठाए उठाए घूमत हईन पागल। चली सड़म्फवा के मिठाई दे दे, खुशखबरी सुनाई दे। पता नहीं कहाँ बा, देखात त नाई बा। ए सड़म्फा, सड़म्फा हो। आ का भवा अम्मा? अरे दुलहिन, हला ला मिठाई बांटत है सबके, तू कहाँ रहू? पछर जातू हर कमवई में। ला, हमरे पतोहू के खुशखबरी हवे छोटकी के। बहुत निक बा अम्मा मिठाइया। तब का, मनावा हमरे नात होए खूब मोट के निक के। हाँ अम्मा, तब का ना। कई महीना के बा? अरे अब होए वाला बा, काउ कई महीना के बा? अच्छा, होए वाला बा है ये। तब का, जबै नहीं तबै होई जाए, आज वही भियान भरे में। हाँ, तब का ना है। देखू ना है अपने बड़की पतोहू के तू। अरे ओकर तो नामे जिन ला, ओकर नाम ले लेत हो तो मूड़ पिरात है हमार। ई बड़की बड़की करत हू, बड़की के देख के देह जर जात है हमार। उ तो आए बे 12 साल से देखत हऊ, कभऊ नामे न लेता। भला उही के बहिनिये के हवे सगई, लेकिन ओकरे तो कम से कम होई। हाँ, तब का ना, काहे ना होए है? मर जाबे ना तब न देख पाउब लागत है। तू ते आऊ रे अम्मा, अबई चार चार ठो लौंडा पटाई ले। अरे चुप रह तू, उहै शौक बाटे, लड़के खेलाइ ले, नात खेलाइ ले, बस ऊपर जाई। तू कहत हऊ पटावत हू, केका पटाए रहे, बहुत देखत हू तू। इनका तो और बातें नहीं खत्म होता है, ये लार चुअत लड्डू बिदा। हाँ तो जा गप क तू ने, बर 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 करे हऊ, लगाए हऊ। कहाँ अम्मा हम बर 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 करे है, यह तोहसे बतिया बिदा हमें फुर्सत ही बा और जानत हू, आपन खराबी ना देखती ने, कहीं तोहरे बेटवा में कमी बा, तोहरे बेटवा में कमी बा। ऐसे ही कहत है सब। हाँ। मोटाए कोहलू भई हैं, खाए में सीमन नाय होतइ। कहबे रच के कमाई खावा कर, त इतना भात छठ रोटी लेके बैठ जइहीं। भात खाए हैं, चर्बी बा है। आ जाए दे तू, उनके होए चाहे ना होए, हमरे छोटकी के तो होबे करे। चला, मैं दू तीन घरे जाए के बाटे। तोहरे लगे बैठ के कपर कपर करब। मैं करत हिन। अच्छा बा, ये होए चाहे ऊपर पर आ जाए, हमें मिठाई तो मिल गवा। लड्डू अब चली घरे में खाई, कौनो देखात ना है ना, वहाँ देखिए त लाला लाला कह के चला आई है, उठा ले हम पउबे न करब, चली। हे बिट्टी, हला ला चाय पी ला, फ्रेश होइ जाए मूड तोहार। अरे दीदी, मूड का फ्रेश होइ जाए, मूड पिरात आटे हमार। अरे बतावई चाहे ना बतावल, हमरे बहिनी के मूड पिराता। जैसे लागत है तू हमें आपन जेठाना ही समझत हू, कुछ कहतू ना, लजात हू, डेरात हू। हम तो तोहर बहिने ही है ने। अब हाँ कतौ अंते बियाह भा होतइ, लड़के होइया रहत, हमें बोलाउतू ना सम्हारे बिना तू। और इहीं लगई बाई तो हम ना सम्हार देबई क्या? ला पहले चाय पिए जुड़ाता। दूधे वाली ना करिए, बनाए काढ़ा, जौने तोहे फायदा कराई। दीदी, तू घरे में दिन भर काम करत रहत हू, हम सोची थे का करे तोहे दुख दे। नाही, कावन दुख, अपने बहिनी भी न कैसन दुख। तोहे पता बा बिट्टी, ओमे ना काली मिर्च उरिच नाई नाई, गरम कई देना तो नुकसान करे बच्ची के। हाँ, आ तोहरे बिटिया हो चाहे बेटा हो, हमें बहुत खुशी बा, भगवान बस दई दे जल्दी से। ले आवा, तोहार मूड़ पिराता तो दबाई दे ना। अरे दीदी, रहाई दे। कैसन रहाई दे? जना हम अपने देवरानी के सेवा करत है, हमार छोट बहिन है, दबाइन देबै का कुछ होइ जाए का? लेकिन एक बात बाटे, तोहरे हाथे में जादू बा है। हाँ, जादू तो बटबै किहा, सबकी नैया कैसे से झूली सोहराई, दबावे तो गत के दबावे, मनई के नीक लागै कि नाई बिट्टी? तब का दीदी। हाँ। ऐसे बचपन में खेल खेल आवत रहे, जब मूड़ पिराए राती के रोई, तो उठ के दबावत रहू। आ काहे ना दबाउब, कहे ना तोहई बड़ी बहिन नाई, महतारी समान है तोहरे हम। आ तोहे पता बा बहिनिया, इतना खुश सही न, जवन चीज हम नाई कह पाए, जवन चीज यही घरे के हम नाई दे पाए, तवन चीज तू यही घरे के देत हू। ऐसी बड़ खुशी और का होइ सकत है? कम से कम हमार कोख जवन चीज नाई दे पाए, तोहार त देता ना, बात खत्म। हाँ दीदी। ई कभौ जिन जानू कि हमरे लड़किया नाई ने तो हम तोहरे लड़कियन का अपनाउब न। तोहरे लड़कियन के हम अपने पलको बिछाए के रखब। तू खाली हो आवत हऊ। हाँ, और कभौ ई न जनवावे देब कि हाँ तोहार है कि हमार है। और कवन दूसर देवरान जेठान है इनकी चली हम करी, हमार बहिने तो तोहार लड़किया हमार लड़किया, और तोहार लड़किया होए तो हमें मौसी न कहे, मम्मी कहे। बड़की मम्मी कहे। हाँ, बड़की मम्मी न, मम्मी कहे हमई। अरे चला ठीक बा, तोहे मम्मी ही कहे। ओके बचपने सिखाए रहू। रुका, दुई कवर लिया खाई ले। अरे दीदिया ना एकदम पागल होइ गई बाहिन हमरे पीछे। कहत हइन कि मम्मी कहे, हमार लड़की हड़पई चक्कर में बाहिन का, हरगिज न होई देब ऐसन हम। चला दुल्हन जल्दी जल्दी। अरे अम्मा, टाका लाग बा, कितना जल्दी डोली। तोहरे चक्कर में हमहू के ई दिन रात बीते जेबो। लागत संझा हो जाए पहुँचत पहुँचत, छुटियन के नहीं चलबू त। चलत ही। चला रचे संभाल के डोला, कदम रचे दूर दूर रखा। चला पहुँच गए हो दुल्हन रचे। गाड़िया वाले कहे न दिया गाड़ी घर तक छोड़ दे, ना छोड़े से। तोहार रोडवा बड़ा निक बा है, छोड़ दे। हाँ, तबे तक दुआरे तक ना आई, नहीं तो आवत ना का। चला हे, पहुँच गए हम। अरे राम। अरे बाप रे, थक गया लड़किया लेके, आदत ना दुल्हनिया। आराम कर ले बिटिया। अरे, होइगी बिट्टी तोरे, का भवा बिटिया भई कि बेटवा? आ जाओ नहीं भा होए बिटिया बेटवा। का भा अम्मा, तू तो कहत रहू बेटवाई होए, बेटवाई होए। बिटिया भई त का भवा, बिटियन बेटवा होत का ईंट पाथर होए। हाँ, सही बात है। माँ बेटी रोवत का? अरे मार रनिया, हे तहर मम्मी, हम ही थई तहर मम्मी। अब कोरा ले। एक मिनट दीदी, कोरा लेवे कोनो जरूरत ना बाटे, ओकर माई मर गई बाटे का, कोई कोरा लेवार नाई है केहू, तोहई लेबू तबे उ चुपाए। द अम्मा, हम लेके दूध पियाए लेबे एके। हाँ, सही कहत बाटे, ठीके कहत हो। एक ठे कानी बिटियो तो ना दे पाऊ इतना दिन में। का खेलावत बड़ी शौक बा त जा पैदा कर ले ना। ओकरे जना सब मर गया है, ना कहीं पई ओकर। मतलब तोहूँ आज एहसास जताई दिहू न? बहिन नाई होइ सकतू न? वो सास होइक ताना मारत रहिन, भल बहिन से ताना मारत रहिन, एक पदे सुन लेत रहे, तू बहिन होइक ताना मार दिहू आज हमका न? ताना का दीदी, पद का बात बोलत है, जौन गांव समाज सब सोचत है, वो हमहू सोचब जानू। अब त तोहरे होई गवा बात का, तोहरे बिटिया के हम कोरा ले लेबै त तू बाझिन होई जाबू। हम बाझिन ना होई जाब, हमरे त होई गवा बटे, त बिटिया इहो होई जाए तोहरी के नहीं जानू, त परछाई पड़े एकरे ऊपर। हाँ, सही कहत हऊ। समाज में रह के समाज की नैया ना होई जाबू त का होए? इतना हम तोहे सेवा पानी करे, लई लई दौड़े, ई बिने कि एक दिने लड़किया होए, भगवान हमई नाई देहन, कम से कम हमरे बहिनी के त देहन खेलउबई। आज झिझकार दुहू न, तोहू जनाई दिहू। तौने अब हम कूदी रहे बहिन बहिन। देवरान जेठान कबहू केहू के बहिन नाई होई सकतीन, सही कहा बाटई। छोटका, एक दइया त गोर हम लई ले दे। दीदी देखा, बार बार हमसे बोलवावा जिन जानू ना, ये तो मैं टांका लगाब, ज्यादा डॉक्टर कहे चिल्लाए उल्लाए के नाई बाटई है। कोरा लेवे दे, कोरा लेवे दे। गोड़वा छुआन बाटे, ओकरे देखता हूँ, उलारता हूँ लेके। लेके जा घरे में आराम करा। एक दइया बिट्टी दई दे, कोरवा में लई ले आई। नहीं, कौनो जरूरत नहीं है। बिट्टी के ले ले, रोपे हम बिट्टी के ले ले। अपने किस्मत पे रोवा। कहिए हमरे बेटवा के खराबी, हमरे बेटवा के, उ तोहसे पीछे आए हैं बियाह कइके, सालों भर ना आए भेवा। अम्मा, एमे हमार कवन गलती बा? कही दे, एक दइया दई दे बिट्टी खेलावे बिना। अब तोहर बहिन हवे, जा उहीं में जाना, समझा, मनावा। तोहर बहिन हवे, जब ना देता तो हम काहे कह दे? ऐसन त नाई हमार बहिन रही, एक बैग कैसे लड़किया होते बदल गई। अब भाई हम ओकर केतना सेवा पानी करत रहे, मूड़ दबाई, गोड़ दबाई, ले ले दौड़त रहे, भगवान दई देही, कम से कम हमई नाई देहन, तू ही दई दे। जब बहिन रहिन तब बहिन रहिन, अब देवरानी जेठानी के नाता हवे, सब दिना ना उहे बहिन बहिन रही। तू बहिनी बहिनी के फर्ज निभावत हो, घरे करे, बहरे करे, देखत नाई रहे का? ई नाई कहू कि तई घर में खाना पीना बनाऊ, घर में से बहरे जिन निकर, और दुआर बटरवावत हऊ, गोबर पथवावत हऊ, भैंसी गोरू के, रान परोसी अइही, भुसुर भुसुर काने में करही, नहीं ही गाँव भरे के, तू वही सीखे ना। अम्मा, आज ये हमरे जगह तोहार बिटिया होतई तब वैसे कहतू? कहो अम्मा, ई पहिले से पालना उलना के लिया के रखे हमरे रूमवा में? हम ले आई रहे बिट्टी, हम लेके आई रहे। हम कहे ओकरे बुआ नाई हइन त का भा, मौसी त हइन। एक मिनट, हमरे केहू नाई बाटे का लिया? कहो अम्मा, तोहे के कहेस दरवाजा के चाबी देवे भी नाई है? अरे हम दरवाजा के चाबी नाई दे रहे, वहीं धई के गए रहे स्टील। बाझिन ठाटिन है, इनकर दिहा चीज हमार लड़का कभो न ले जानू नाई। और जो कपड़ा लत्ता कुल रखा बाटे हमरे रूम में, जल्दी बाहर निकाल दू। फेंक दे, ओकर जिन पहनाऊ। तब का न, एकरे केहू बा नाई का? और कॉलेज जाके तू पालना वालना बिट्टी बिन लेहे आऊ। हम ले आऊ दुल्हनिया, त चिंता जिन कर। चला हम जाते बिट्टी दूध उध पियाई देई। हाँ। कम से कम हमें कोरवा में न देबू त हमार पलनवा त यूज कइले। केतनौ नाई ओकर हम बड़ मौसी हई। पलनवा अपन धरे रहू, जब तोहरे होए तब उही दे खेलाओ। हे भगवान, ई कुल सुनई से पहिले हमें उठाई काहे नाई लई गया? जब ये कुल दिन देखावे के रहा त का मेहरारू के जनम दई दिहे? मेहरारू के जनम देहे रहत, कम से कम एक औलाद त दई देहे होता।